का रे मोटकी, पूजवा तैयारिया वैयारिया भई कि ना अबहीं? ओ बूढ़ा, तू का हमेशा मोटकी मोटकी करत रहत हो? हमहिन तोरे आँखी में गड़ी थे? उनहू दोनों जनी तो घरे में बैठी हैं, जा उनहू से उनका गोहरावा, उनके दू दिन ना कुछ करे के चाही। मोटकना भैंसिया सबसे बड़ी तू हो, जवन जवन तू अगवा अगवा देखबू, उहे उन्हें दोनों करिहैं। जब तोहरा आदतिया ना सही है, तो उन्हन भतार काटिन कहाँ से सही रहिहैं? ये बुढ़ंचा, सवेरे सवेरे हमार दिमाग तो खराब ना किहू। जब हमार आदतिया खराब बा, तो तुहिन काहे ना उनके दोनों कुल सिखाई दे तू? हम कौन उनके लोगन के महतारी होई चली, हम उनका सबका सिखाई पढ़ाई? और कुल चीजियन तो सब जनी बहुत तेज हैं, नैहरवे से कुल सीख के आ हैं। पूजा पाठ करे ताई सिखावे के पड़े हमका? मोटकना भैंसिया, तहार जबनिया बहुत काहे चिकना तेज चलत बाटे। कमवा करे दाई ना इतना फुर्ती देखाऊ तू। बुढ़ंचा, जब तू यही मेर के बोलत हो तो हम कुछ न करब। जा, देखी हमार के काव कइले थे। अपने दोनों पतोहन के बुलावा और करवावा जोन करवावा खोए तुमका। का अम्मा, सुबेरे सुबेरे गोहार लगाए हो, सुख से सोहू नाई दे तू। तोहरेन दोनों जनी का हम अगोरत रहेन, आज तोहरेन दोनों जनी का भद्रा उतारित है हम। अरे दोनों जनी ऐसे मोटकी से 1 इंच कम नाई हो। अरे मोरी मैया रे, लागत बा बुढ़िया रिसही परी बा, अब तो हमरे लोगन करा छोड़े ददई। ई बतावा, तोहरे दोनों जनी बौरानी हऊ? आय, अब्बे घाटे पे जाए के जून होई जाए, और इतनी जून ले तोहरे दोनों जनी सोई के उठती हऊ। अरे सबके अकिल बुद्धि है कि नाई? का अम्मा सबेरे सबेरे मार हैरान कई डारे हऊ? अरे तंची बेर होई गए सोई के उठे मा, तब काहे परेशान करती हऊ? अरे अम्मा सब होई गवा, तू परेशान ना भा। बड़की जिज्जी सब कुल कई डारे हैं। हाँ भाई, बड़की जिज्जी तोहरे दोनों जनी के नौकर लागी हैं ना, जवन कुल कई ले होइहैं। वहू अबहीं की सोए के उठती हैं, तोहरे दोनों जनी से कम नाई हैं। जा बड़की जिज्जी, तुहू जैसी हऊ, आ हम तो जानी तू कुल कई डारे होबू। मैं जानबे करत हूँ कि हमें पूजा पाठ के कौनो चीज नाई आवत, हम तो तोहरे सहारे रहेन है। हाँ बड़की जिज्जी, तू बिल्कुल अच्छा नाई केहू, अब तोहरे जाती हमरे लोगन बोली जात हई। जब तू कुल केहे होतू तो का करे बूढ़ा रिसही पड़ती? जाना तू कि हमरे सबके कुछ नाई आवत तो तुहे कह नाई लेक चाही। ई बतावा, हम तोहरे दोनों जनी से कहे रहेन है कि हम कुल कई लेबे? तू दोनों जनी टांग पसार के दोपहरिया तक सो, और हम चली बैलन किनारे खटखट कुल करी। बड़की जिज्जी, जाना तू कि हमरे दोनों जनी के पूजा पाठ के कुछ नाई आवत जात है। अगर तू कई लेतू तो का तोहार बन बिगड़ जात? हाँ महारानी विक्टोरिया, जब नाई जानतू कौनो चीजिया तो तोहरे लोगन का पूछे के नाई चाही कि कैसे काव कई जात है, लेकिन का करे पूछो, पूछबो तो करे के पड़े। अम्मा हो, तू हमरे लोगन का बोलती हो, मने कि जब जिज्जी बड़ी है घर मा, तब पूजा पाठ कुल चीज को नहीं ध्यान देक चाही ना? हाँ भाई, काहे नाही? हम बड़ी बड़कवा हई तो सबका हिस्सा हमहिन का मिल जाए। तोरे दू जनी कुछ लेबे ना करबू, हिस्सा लेके होए तो सबसे पहले पहुंच जाबू। ठीक है, तोरे तीनों जनी यहीं खड़ी होइके लड़ा, हम जात हई कुल कई लेबे। तू काहे करबू अम्मा? हम आपन होता है दोनों जनी के दौरा उरा साज के धई दे हई। इनके दू जनी जाए, आपन आपन साजत जाए। दौरा तो साज ले हऊ मोटकना, लेकिन ई बतावा चनवा अनवा भे हऊ कि नाई? हम तुमसे कहि के गए रहन। अरे मोरी दैया रे, ओका तो हम भुलाई गए रहन ददई। अब हम कहि देब कि हम भुलाई गए, तो ई बुढ़िया हमारे एको करम बाकी न लगाए। एक बार सब बोला छठी मैया की जय। बड़की जिज्जी, आज घटवा केतना नीक लागत बा, सब छठी मैया के कृपा है। हाँ रे दखिनाही, सही कहत है। अरे बहिनी, तीज त्योहार के बहुते महत्व होत है। हमार बूढ़ा तो सदही से हड़बड़ान रही दीदी, कहीं कि जल्दी चला घाटे पहिया, और नाहीं तो जब दियर होई जाए तो बहुते भीड़ होई जाए, जाला सरसों फेंके जगह ना मिले घाटे पहिया। ए बहिनी, बुढ़िया बोले लागत ही तो बहुते बेकार लागत है, लेकिन जान ला उनके बोलबो अच्छा होई जात है। हाँ बड़की जिज्जी, बतिया तो सहिए कहती हो। अइया लोगो, ऐसे खड़ी रहत जाबू कि कौनो गीतो गौनई करत जाबू? इतनी ठंडी लागत बा पानी महिया खड़े खड़े। हाँ हमार जिज्जी, जल्दी से गनवा गाई ला, जने पुजवा उजवा कई लीन जाए अपने सब सौकेरे। अरे जिज्जी, पनिया बहुत ठंडा ठंडा लागत बा। अच्छा ठीक बा बहिनी, गाय दीत हई, लेकिन तोरे सब का भाई माने के परे, बड़ी सुकुवार बूबू हऊ। भाई बहिनी, इतनी ठंडी नाई होत बा, तोरे सबका पाला गिरत बा वहीं से। छठी माई के घटवा पे आजन बाजन बाजा बजवाइब हो। छठी माई के घटवा पे आजन बाजन बाजा बजवाइब हो। हो मैया गोदिया मा होइहैं ललनवा तौ जलसा कराइब हो। हो मैया गोदिया मा होइहैं ललनवा तौ जलसा कराइब हो। हो छठी माई के घटवा पे आजन बाजन बाजा बजवाइब हो। मैया गोदिया मा होइहैं होरी लेवा, तौ जलसा कराइब हो। ए मोटका दुलहिन, एक ठू और गाय ला बहिनी। हाँ, ठीक बा अम्मा, गावत हई। काचही बाँस के बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। पहिरी मैं बलम जी पियरिया, दौरा घाटे पहुँचाए, दौरा घाटे पहुँचाए। काचही बाँस के बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। अरे बड़की जिज्जी, बहुत नीक गाना गाऊ। हाँ रे दखिनाही, सही कहत है। अरे बड़की जिज्जी न रहे बही तो अपने सबके पूजा पाठ होई न पावे कुछ। अरे मोटका बाबा, अरग वरग दइ ला, छठी माई का सब मनाए दनाए लियत जा, आपन मनसा वनसा सब मांग दियत जा, सब जई जो अन्नत मन्नत रखे हुआ। जय छठी मैया, हमार सुहाग हमेशा अमर राखू महतारी। हे भगवती माई, हमार बारी फुलवारी ऐसे हमेशा महकाए रहू भगवती। हे भगवती माई, हमरे सुहाग का अमर करा भगवती। एक ठी हमरे लड़का बच्चा है दुई ठू, उनका अच्छे अच्छे राखे रहा माता रानी, अकिल बुद्धि दा भगवती। हे माता रानी, हमार जितना बहिन लोग ई बरत रहत हुए, उनके बारी फुलवारी हमेशा महकाए रखू भगवती, सबके सुहाग अमर रखू हे माता रानी। हे छठी मैया, लड़के बच्चा हुआ, जौन कुछ गलती भई हुआ, जौन भूल चूक भई हुआ, ओका क्षमा किहू माता रानी, गलती क्षमा किहू भगवती, हमरे सब ज्ञान है माता रानी। हमार बारी फुलवारी हमेशा ऐसे हरियर हरियर बनाए रहू भगवती माई, हमरे लड़कन बच्चन बेटवा पतोह सबका खुश खुशहाल रखू भगवती। एक बार बोला छठी माई की जय। भैया बहिनी लोग, हमरे लोगन की तरफ से, हमरे परिवार की तरफ से आप लोगन का छठी पर्व के बहुत बहुत शुभकामना। छठी मैया आप लोगन के सब मनोकामना पूरी करें, साथे साथे हमरो मनोकामना पूरी करें।